अरे राम हो, लाओ बहिनी, पहिले फलहार कुछ कइ ली। अरे देहिया पूरी तवान जात है। अरे बहुत चक्कर ये साथ आलू ये छुके, लाओ खाइ ली ना, अब कौनो आइ जइहैं, देख लिहैं तो टनाए दिहैं फरहवे हमार। अरे बहिनी, सूंघो, केतना बढ़िया स्वाद आवत है, घिये से छौंके ना, घिये घिये महकत है। यही मूंगफली दनवा डाल दिहन है। एक प्लेट भर के आलू छौंके ना, खाइ ली, एक गिलास चाह पी ली। संझा वा नाही, 2-3 घंटा देई, कुछ खाए के जरूरत ना पड़े। अरे बहिनी, आज अष्टमी भूखी है, बहुत चक्कर ये आवत है कि का बताई, कल छठी रहन। ए बड़की जीजी, कहाँ हइयो? अरे दादा रे, यानी के दुइ जने के नाते ही कुछ खाए पिए ना पाइब। हैं, बूढ़ा गए खेते, छौंक के आलू खात रहन, आइ गइन दुनो जनी बड़की जीजी, बड़की जीजी करत करत मुड़े प हमरे। अपने घरे तो रही नाहीं सकती हैं दो मिली। लाओ ना होए का पिछवा लुकवाइ ली। कुल मिल देखियो, आइ गइन, सबेर भय नाहीं के पहुँचिन। आओ, आओ, यहीं अंगना में हैं। का बहिनी, तोरे दुइ जनी सबेरवा सबेरवा चली आयो है? अरे जीजी, आज अष्टमिया ना हुए, तो चलबू ना? वह उनके तुर्रा वाली भौजी बुलाइन है, उनके झांकी लाग है, कान्हा के जनम मनइबे ही। अरे चलो जीजी, गाँव आवे क होई बढ़िया से, कढ़ाई कढ़ाई के सोहर वोहर। का बहिनी, तोरे खानो नहीं बना का जीजी? लाओ हरियाली करवाई दी, पिसान उसान साने का? नहीं, नहीं, बनि गवा है, बस यह धन धरे हैं, खिचड़ी तनी भर बनावे के, बूढ़ा के तबीयत नहीं सही है, पेट खराब है, खिचड़ी खइहैं। अच्छा तो चलो जीजी, हाली से होइ जाए तो ना, खिचड़ी होइ जाए, चलो। हे जीजी, ई जैसे कहूँ आलू छौका हो, सोन सोन महकत है। आई रे दादा, देखो तो तनी दखिनहा के नकिया केतरी तेज है, सूंघ ली दादा, कब्बे नहीं फलहार बनाए, अभी नहीं तेरे सोन सोन महक है। अरे जीजी, जब आज जीजी अष्टमी भूखी ही नी, तो फरहरवा ना बनाए हुई है, वह सोन सोन महकत हुई। अरे दादा, ललकिया देखो, एकरे केतरा बुद्धि है, काम बहु रही जानत रहन दादा। अरे हाँ रे, हम तो भुलाइन गएन रे। जीजी फरहार छौंके हैं, वह महकत हुई। अरे जीजी के हाथे के फरहारी, आलू, आलू जीजी छौंक देथिन, पूरा मोहल्ला एकदम सूंघ ले, पूरा गाँव जैसे का बना है। अरे बहुत बढ़िया बनावत हिन जीजी हमरे फरहार वरहार। हे जीजी, जानो पछवा लुकवाए हिन का फरहरवा, दे कुछ देखात है तस्तरीवा मा। हाँ जीजी, फुरे दखिनहा जीजी, वादे जीजी पछवा लुकवाए हिन, प्लेट भर है फरहरवा, भरा हूच हूच। अहि रे दादा, ई बेशर्मिया देखो, इन्हन दुइ जनी के, बापई रे, बापई रे। अब दादा का बताई, इतना बेशरम मैं देखे ना हो। अच्छा तो तनी बत्ते करती तो दुनो जनी बुढ़िया राल ना छोड़ती, हम केहू की एक धूर ना दिए फरहार। वैसे हमरे आलू नहीं रहा, 3 किलो आलू रहा, उहे उसिन के छौंके हैं, हमरे भरे के वैसे नहीं है। ये जोन खाई ले संझा को उपासे रहा है, यही तुम लोग नाक ना लगाओ, जानी कि नहीं? अरे जीजी, तो हमरे लोग मांगी थोड़ुन है कि दे दियो हम है। अरे हमहू लोग अपने घर से पानी वानी पी के आए हैं, फरहरवा न कर, भगवान जनम हो जाई, ओकरे बादे में फरहार सरहार करब, पानी पी लिहन है, बहिनी बिना पानी नहीं रह जाते, इतनी गर्मी हुआ था। हाँ जीजी, दुनिया भगवान का जनम हो जात है, ओकरे बाद में फरहार करत है। हाँ, ई बात अलग है कि हमरे बड़की जीजी रही ना पोतिन तो वे कई लिए थिन। अच्छा, होई गए तोरे लोग के? अब नहीं देरी होत है, अब नहीं चला का? अरे, जब तू चलबू तब तो चला। तो खाई लो जीजी, तब तक बैठी थे हमरे लोग। नहीं, अब ना खाब, ढाक मुन के रह दे, बाई तबे खाब। नहीं, नजर लाग जाई। मोटकी पतोहिया, ये मोटकी पतोहिया। लियो, यूं चली आई, इन्हीं कमी रहा। अब यूं फरहरवा देख के चार बात बोल दिया हमने बस। आहि रे दादा, ये इतना कुले आलू काहे छौंक गए? हाँ बूढ़ा, तू ही बाकी रहे हिंछे का। हिंछ लियो, तू ही हिंछ लियो। कुछ भूखी प्यासी ना रहब। तब्बे हम सोची दादा, अबहिन कल 5 किलो आलू लाए रहेन। अरे, एक के जुनिया अबहिन बना है सब्जिया, उहो कोहड़ौरी बनाए रही हूँ, उहो जैसे पनघर्रा बनाए रही हूँ, कोहड़ौरी, कोहड़ौरी अलग, पानी अलग, आलू अलग, तनी चौगाड़ ही नाई रहा। अउ अलुइया सबेरवा कहती वराई गए। अरे दादा, ई खवाई दादा, हम ना टाए पाइब। अरे अम्मा, जाए देती हूँ, बड़की जीजी भूखिया नाई संभाल पौतीन। अरे यही मारे ढेर कुले छौंक रहीन। तनी भैया जुन पानी पी लिया, तनी भर संझा पी लिया। ए जाए दियो, खाए खातिर नाई बोला जात अम्मा। अच्छा तोहरे दू जनी ऐसे चली जाओ तो, आने घर के ज्यादा मजा ना लियो। अरे जाई थे जीजी, काऊ रिसी पर थी। चलो हो जीजी, जीजी रिसी पर गई, इनके ज्यादा मजा ले ली इनके, चलो।